हे भगवान, आज तो सोए गए, सुबियर होइगा, जनबे नाई भएन। आज तो हल्कौ तापे नहीं गएन। कहेन 4 बजे उठ के जाबे, लेकिन कौनो आज जगउबे नाई भे, गेदहरवो हमार हमका यस सोए गएन। और सब हमें लागत हल्का हल्का जला जुलोई के रातिया के 4 बजे ताप तूप लीन। दुइ रुआ से लगावत रहेन, इकट्ठा कहे रहेन, झखरा सखरा लगाए के बढ़िया से कि 4 बजे जा, पहिले होली हमहीं जलाउब अबकी। लेकिन सब ताप लीन, हम तो सोउते रहि गएन। हे भगवान, अब का करी? चली देखी त का हुअत है, लड़िकवा का करत हैं, कुछ गोझिया वोझिया बनत ही है कि नाही? आज त्योहार आय, आखिर गोझियो ओझियो तो बने के चाही, है नहीं तो बनावे न, सब बैठा रहा, गोझियो न बनावे, पता लागे हमरे त्योहार गोझियो न बनी। भैया बहिनी हरा, हैप्पी होली। होली के त्योहार में आप सबका नौता दी त जरूर हमरे घरे गोझिया खाए आवत जो। हमार गेदहरवा गोझिया ढेर ले बनाए हैं आज। ना बनाए होइहैं ना, तबो आज हम गोझिया बनवाउब अपने लड़कवन से, काहे का कि नेउतवा देता है, तो गोझिया बनवाउब जरूरी है ना। ऐसे से भाई आवत जाओ, अगर आपो सबका गोझिया पसंद होए तो जरूर आवत जाओ हमरे घरे गोझिया खाए। चलिए फिर देखी तो का करत हैं लड़के हमरी। रंग बरसे भीगे चुनर मोरी, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर मोरी, रंग बरसे। आज त गेदहरे भाई बहुत होली खेली हैं, लड़िका से लइके सगियान तक, बुढ़वा से लइके जवान तक, आज सब होली बहुत खेली हैं भाई। आज सब इतना खेली हैं होली कि जेकर कौनो जवाब नाहीं। अब का बताई, का न बताई, सबके घरे तो गोझिया बनती है, आज हमरे घरे का बनाई, का न बनाई। एक जने हमरे बप्पा बाटे, वही तो घुमाइन से ना छुट्टी पाई है, अरे अरे घर दुआरिया देस, आन का चाइन चुंगलाई बतलाए से, नाही कहिन कि लाओ, ला दी 1 किलो सूजी, मैदा, चीनी, रिफाइंड बनाए डारे, गेदहरे गोझिया खाए लिए। का जनी कहाँ घूमत है, रहा दिया, चाहे लावे चाहे ना, का हमरे मुँह बाय। हमहू ना, हमहू जीभ बटोरे रहब आपन, ना लाए त जा। बताओ, सामान सुमान लाओ होत, गोझिया बना के धई न दीत। अब हमरे पिंटू भाई आई है, वो पूछे का बनाओ, या निक्की बहनी तो का बताओ, हम का बनाई? जब घर में कुछ है ही नहीं तो का बनाई? जान हमरे निक्की बहनी कहत है कुछ है ही नहीं ना, का लागत है। का बताई, का न बताई, जाए की तो समनवा ले आई गोझियावा के। 100 रुपया धरे है, 100 रुपया में तो मिलबो न करे सब समनवा। 40 रुपया के तो चिनियवा होइ जाए, 30-35 रुपया के तो होइ जाए मैदवा। अब कम से कम हमें 500 रुपया हुए तो सब सामान आवे, तो गोझिया बने। 200 रुपया के तो रिफाइंडिन होइ गई, तरी महंगी आए। जाए देखी, शायद दादा धरे हुए 100-200 रुपया, वनसे मांग लिया भाई, 100 रुपया हम धरे, 300-400 के सामान अपन ले आओ तो पूर होइ जाए, अपन से बना दे, सबई खा लिए गोझिया। काहे का रहे, हमरे त्योहारे के गोझिया नहीं बनी। और जब समनवा ना है तो का बनाई है? जाई देखी तो हमरे पिंटू भैया कहाँ बाटे, पूछी तो बताई का बनी, का न बनी। अरे भैया, तू तो यही बाटे भैया, हैप्पी होली। हम तो जात रहे तू का बुलावे, कहाँ जाता भैया, हमरे लगावत रहो का? हाँ निक्की बहनी, हैप्पी होली, तोहरे लगावत रहे निक्की बहनी। का बनावत या? कुछ बनत वनत है ना? आज त्योहार है बहनी। का बनाई भैया, का ना बनाई? हमार मन कहत है सब्जी पूड़ी बना दी, सबई खाए वाली है बस। और का करबो, जो सामान हवे ना आया बा गोझिया के, तो का गोझिया बने? जो केहू लउबे न करे तो का करबो? हाँ, नहीं तो का करी? अरे निक्की बहनी, तू चिंता न कर, जाते ही हम सब सामान लेके आओ गोझिया के। अब तू बस खाली तैयारी बनाओ, बनावे के गोझिया। और हम जाते ही लेके आओ बब्बा। चला ठीक है भैया, फिर तू जा लावा सामान, तब तक हम चलते ही नहा वहा के तैयार होबे, फिर बनाओ गोझिया। और का छुतिहा मुतिहा थोड़ा बने, आज त्योहार, आज त्योहार के तो आखिर फर्ज रसोइया चाही, केहू आए जाए पर भला बुरा आखिर ओका पूछ तो लिए खाए का, भैया हो, चला हमरे गोझिया बनी बा, खाए लिए। हाँ ठीक है निक्की बहनी, फिर हम जात ही। तो मुँह देखे सवेरे सवेरे हमरे जोड़ी आए गए, बरस बरस के रोज बस मार कुछ इनका कहे के ना मन कहता है बस। है नहीं तो आज अब बन के बना दी मिल गए नीके के सामान ही हमरे का जरी कहाँ से टपक पड़े आए के। है नहीं तो का करी अब इनका हम। इनको ना जान पड़ता का त्योहार है, सर सामान लावे कहे कि ना लावे कहे कौनो चीज। लड़के बच्चे बनइहे खइहे कि ना बनइहे खइहे। आवा है बाँसुरी हस मुँह लइके हियाँ रसोइया झाँके। मना हुआ तो खाली चली घूमी, बना ली लड्डू का, चली इधर उधर परपंच करी, उन्हीं लड्डू के बलाई के। का जानी कैसे महक आवत है, भांग वांग खाए के आवा रहे कहूँ से। ऐसे हमें लागत है, ऐसे हमें लागत है कि महक वहक ऐसे लागत है कि भांग वांग खाए के आवा है, महकत हवे। का जानी कहाँ पाई गए भोत भिनसारे भांग खाए का, का जानी कहाँ इनके धरी रही ही कि दइ दी जन का, ले भैया खाइ लिया, चला बुबुआ। का जानी लड़िकवा गोझिया ओझिया बनावत है कि नाई। पिंटुआ तो देख के हमें गुस्साता है, हमें लागत है। नहीं, निक्की बच्ची से पूछी पनी, तो चाही वही बतावे, इसे तो बोलब बेकार है, इसे तो बोलब तो लागत है एकरी सकलिया से झगड़ा कैली हमसे। अरे यार निक्की बच्ची, कुछ बनत वनत है कि ना यार, त्योहार आता है? झूलत है, पे है भांगी, खइहे गोझिया, कटहर ना खा लिया, तो लावा है जो है बना के धरा है, खाओ। अरे बप्पा, का बनाई जो कुछ लावा नहीं न कोनो सरे सामान, तो कौन गोझिया वोझिया बनाई त्योहारे का? जौन पूछत ह का बना बाटे। या हुआ? कैसे नहीं आवा? तू मंगा नहीं सकी हो सर सामान की मंगा ली, बिहान त्योहार आया। का हम बताई तबे तू सब जने जानो। आइ गयो चिल्लाए का? आइ गयो। लाग दे है, पैसा वैसा मंगा ली है बे। खाए बना के दे दिन जे तो। सही बने चाहे ना बने, आज कुछ ना है, जाओ, अब ऐसन बात है। आई ठाइन के बात तू, अब तक तो तेरा ला दी, हम कुछ ना लाओ, जाओ। लागत है बाप पूत तो झगड़ा कर ली है, का इनसे बाप पूत से हम और हार गए ही। तिवहरवा को ना आज इनके दू जने मुंह बंद रही। ये बताओ तू बप्पा, कि सुबह सुबह तू का की भंगिया पियाई दी से, एक ही ताता रुपया रही, और सब मनवा लागता ना रही रुपया तोरे, आ हमें जनाई थे तू। तू ही कमा के दियता है हमका, जौन पूछत हो। अब बस तू हमसे लाग जाओ ना, नहीं सुबेरन सुबेरे आज त्योहारन का हमार तार अब हो जाए झटापट। एका बता देता है, लड़िका है, लड़िका की नहीं रहो। पिंटू, हमसे ज्यादा अकड़ के तो बात किहो ना आज, एका जान ले हो तू। अच्छा हे भैया, उनसे लागा ना बापा से, चला अपन का करा बताई तू, चला ऐसे चला। बहुत ज्यादा दू जने लड़ा ना सुबेरे सुबेरे।